पाए लागी दीदी, पाए लागी। का हाल चाल बा तोहार? खुश रहा भैया, खुश रहा। का सुखे, कहाँ घूमत है? अरे दीदी, का करी, गए रहन खेतवा में रखवारी करे, जौन है जानवरवे कुल जौन है चरी डारथिन, काउ कही, यक्को फसलिया सुद्धे नाई रहे देथिन, यक्को फसल सुद्धे नाई रखे देथिन। का होई जब नाई चरी, हाँ? का होई? तू बकुर बकुर तहार मुँह चली, आ तू घूमबा यार बा लखारागिरी करबा, हाँ? तो खेत में चरिहैं नाई जानवरे, और का होई? और तनी सुखे तू मुँहा बकुर बकुर कम चलाओ, और नाई तो मोटकी भौजी तक जाई संदेशा। दीदी, तोर गोड़वा धरी थे, मोटकी से ना कहो ना, हमें खाना पानी, दाना पानी कुछु ना मिली दीदी। अरे दीदी, गोड़वा धरी थे, तू ना कहे, जौन कहे, जौन कहे, तू सड़िया से दे देब तोका, लेकिन ते मोटकी से ना कहे दीदी, ना कहे दीदी, नाहीं तो दादा, दादा बहुत गड़बड़ होइ जाई, ना कहे बहिनी। का रे, दोखिया खोर कान कहाँ के, हाँ? ते हम्मे साड़ी पे जीत पइबे रे, हाँ? बताओ, साड़ी पे हम्मे खरीद पइबे? बकुर बकुर मुँह चलाए है, हाँ? मोटकी गुस्सा है, वही गलती बे, बताओ। नाई दीदी, तुम्हें हम साड़ी खरीद पाइब? अरे बस वैसे गलती से निकल गए, लेकिन दीदी ना कहू दीदी, नाई तो हमरे घर में बहुत करकच है, मोटकी बहुत करकच करी दीदी। अरे तोहार हथवा गोड़वा कुल जोड़ी थे दीदी, ना कहू दीदी, हम नाई खाब अब पुकरवा उकरवा, कब्बो नाई कुछ खाब, लेकिन तू जौन है ना कहू। कहो सुखे, बताओ, तुम्हें सोचे के नहीं चाहिए? तोहर भाई पटीदार इतना खोर है ना, केउ काम में आई? अगर कुछ हो जाए तुम्हें, मोटका भौजी के देखी, हाँ? बताओ, तू हमें साड़ी और गहना खरीद पाइबा? बताओ, दहिजरू पूत, साड़ी हमें खरीद पइहैं। अरे दीदी, तू है मन पे बात लिए हू सड़िया वाला। अरे गलती से निकल गया दीदी, ना कहू, ना कहू, धीरे बोलो, नाई तो कहूँ मोटकी सुन ले तो कुल गड़बड़ होइ जाए, कुल आफत आई जाए दीदी। ना कहू, अब नाई हम्मे देखबू कब्बो पुकार उकार खात कुछ, अब कब्बो नाई देखबू दीदी, लेकिन ना कहू दीदी, ना हम्मे जिए के नाई मिली, जान लो करकच होइ जाई, घरा में करकच होइ जाई, वैसे हम्मे सुद्धे नाई मिलत, चार जून के खाना हमार कुल चला जाई दीदी। ई का बिना जीजी बतुआत हैं झिनकुआ के पापा से? आज लागत बाय खबर अच्छे से लिहे हैं। आज झिनकुआ के पापा चपेट में पड़ गए। अब हुआँ यही हम जाब ना, अबिन पिछा से ही सुनब हम काव कहत हैं। अच्छा सुखे, अब जौन गलती भय भय, अब आइंदा हम तहार मुँह बकुरावत ना देखी। हाँ, तोरे लोग वाला समाज गंदा होइ जात बा। ई पुकार और सुपारी, बताओ सेहत पे ना असर होई? कितना बीमारी फैलत बा, कैंसर वैंसर। हाँ, अब मोटका भौजी से कहब नाई, लेकिन नजरिया सुधार लिया। हमरे नजरिया से मनवा पड़्या तो बकुराया ना मुँहा। अरे नाई दीदी, नाई दीदी, अब कब्बो ऐसा ना होई, अब कब्बो पुकरवा सुपरवा नाई देखबू, कब्बो नाई देखबू दीदी, लेकिन मोटकी से ना कुछ कहू। वो देखो दीदी आवत बा धीरे धीरे। अरे दीदी चुप रहो, चुप रहो। का कहत हो दहिजरू पूत? का सुन लिहन, सुन लिहन हम कि का तू लेत हई गैर में जिज्जी। हाँ, जौन मुँहा बकुरावत हिया, तुमसे हम हार मान गए हई। जो दहिजरू पूत तुहे कुछ भय, कैंसर आंसर, हाँ, तुहे घर से निकाल के एक गिलास पानी नाई देब। का रे मोटकी, तोरे बोले के तमीज जिंदगी में नाई होई, हाँ? कब्बो नाई हो सकत तोरे बोले के। यही दीदी बाटिन, यहाँ दूसर हम दीदी से पूछ लेते हैं कि हम लोग दूसर कुछ बात करी थे, और ते यही जौन है पुकार सुकार के बात करत है, कैंसर फैंसर के बात करत है। अरे तनका शुभ शुभ बोल ले, हाँ? ते हमेशा खाली हमरे अंदर कमी ढूंढत है, हमेशा ते कमी ढूंढत है। कब्बो होई नाई से, कब्बो अच्छाई ते देखबे नाई किए कि हमार मर्दा कितना अच्छा बाटे। ते खाली खाल हरामिन, ते खाली खाल कमी देखत है। कहो जीजी, हाँ, हम गलत कहा थे, कमी ढूंढी थे, बताओ, हमरे आगे पीछे किया बा, हाँ, बताओ, झिनकुआ पापा कुछ हो जाए तो काम में आई, अब पुकार खाब नाई छोड़त हिन, हाँ, काव काव हम उपाय करें, हाँ जीजी बताओ अब हम का करी? नाई भौजी, तू कुछ गलत थोड़ी ना कहत हियो, एकर ऐसे अखोर है ये बा, हरदम बकर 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 पुकार मारे रही, हाँ, बताओ, तो ई डांटे वाला काम खुदे किया बा, एकर दाना पानी घर से ना दो, एक गिलास पानी ना दो, ई ऐसे है ये बा कोढ़ी। ए मोटकी, तनका संभाल के बोल, जान ले, नाहीं तो जिभिया हम पक्का है काट देबे, एका जान ले, ते बहुत बोले लागे है। ऐसन बा भौजी, सुखे, अब दोनों ही लड़ो ना। हाँ, अब जौन गलती भय भय, अब भौजी, तू अनदेखा करा, सुखे तू, आज के बाद पुकार नाहीं देखा चाहित है। अब दोनों जनी सुलह करा, घर जा सीधे। अब अटीदार पटीदार देखिहैं, काव कहिहैं, बताओ काव कहिहैं, तो सब ही तमाशा बना है। जा दोनों जनी घरे, अब ई कुल ना किहा काम। हाँ, समाज गंदा होइ जात है, समाज के सीखे के चाही, पुकार उकार ऐसन चीज हो कि मुँह में नाहीं डारे के चाही। कहो ललका जिज्जी, ई मोटका जिज्जी, बड़कनू, ई बीना जिज्जी, मास्टराइन, ई का बतियात है सब जनिया? का बतियात है? चला देखा जाई का बतियात है। हाँ रे दखिनहिया, सही कहे। हाँ, देखी चली। अरे जिज्जी, गोड़ रखत हई। बीना जिज्जी, गोड़ रखत हई। खुश रह, खुश रह ललका दखिना, खुश रह। का जिज्जी, का होत रहा? का तेरी बतियात हो, हाँ? का बतियात हो? कुछ नहीं, कुछ नहीं ललका दखिना, कुछ नहीं। जाओ सब अपने अपने घरे जाओ, जाओ।